अहि रे हमार दादा, अहि रे मोरी मैया, बड़की जिज्जी का एतना कुल केरा फरा है। देखत हो बाबू भैया बहिनी लोग, एतना कुल बड़की जिज्जी के केरा फरा है। अब हम चली जाई मांगे उनके घरा ना कि बड़की जिज्जी दुई चार केरा दे दियो, सब्जी बनावे का है। अब तुरंते मना करिहें, कहिहें कि जाओ बहिनी, हमरे आँखी में लगावे के नाई है, तुहें कहाँ से दे दी हम। बड़की जिज्जी जैसे अपने मोट हिन वैसे उनके केरवो खूब मोट मोट फरा है। बड़की जिज्जी के एतना मोट मोट केरवा देख के तो हमें एकदम से रहाइस नाई है। मना कहत है कि यही में से एक घर काट ले जाई और रख ली, कम से कम एक हफ्ता तो सब्जी बनबे करी घरा। हे दखिनहा हे, जाओ हमार दादा, हम तो डेराई गएन एकदम से, हम कही बड़की जिज्जी आई गईन। अरे दखिनहा जिज्जी, देखत हू बड़की जिज्जी के केतना कुल केरा फरा है, केतना कुल सुन्नर सुन्नर केरा फरा है। सही बताइत है ललका जिज्जी, बड़की जिज्जी के ई कुल केरवा देख के ना हमार तो दिमाग नाई काम करत है। देखत हू ललका बहिनी, एतना मोट मोट, एतना सुन्नर सुन्नर बड़की जिज्जी के केरा फरा है। हमार मन कहत है ललका बहिनी कि एक एक घर चलो यही में से काट ले चला जाए, कम से कम एक एक हफ्ता तो सब्जी तो बनी हम्मन के घरा। अब ऐसे बड़की जिज्जी से जाबू मांगे ना तो एक ठू नाई दीहैं, एक ठू, एतनी कंजूस हिन। अरे दखिनहा जिज्जी, ई का कहत हियो? अब्बे बड़की जिज्जी जान पावे ना तो एकदम से मारत मारत भूत बनाए दीहैं हम्मन के। अरे दादा, ऐसन कैसे सोच लिहू दखिनहा बहिनी? एक काम करो ललका बहिनी, तू ना लइके जाओ, ठीक है? हम तो एमा में से एक घर लइके जाइत है, आराम से आधा पकाइब और आधा सब्जी बनाए खाब। हाँ, लेकिन बड़की जिज्जी के कानो कान खबर नाई होक चाही, एतना ध्यान रख्यो। का दखिनहा बहिनी, तू लइके जाबी एक घर काट के, तब तो हमहू लइके जाबे। तब हनवे से कहित है, तब नाई समझ में आवत है। अब कहन कि हम एक घर लइके जाइत है, तब तुहू चट्ट से कहि दिहू कि हमहू लइके चलब नहीं। संगरियम तोहरे हमहू हन, अब तू चोराए के लइके जाबू तो का हम तोहार सकल देखब? हमहू एक घर चोराए ले चलब। एक काम करित है ना ललका बहिनी, हम ये मोटका और बड़का काट लीत है, और तू चली जाओ वही ओरियन बीच खेतवा में, और तू वहीं देख के कौनो काट लियो। हाँ, लेकिन जल्दी करो, कहूँ बड़की जिज्जी ना आई जाए। अरे हमार दादा, बड़की जिज्जी के नाव ना लियो, हमें वैसे बहुत डर लागत है उनके नौवे सुन के, और कहूँ देख लिहिन कि हमार केरवा चोरावत लइके जात हिन, तब तो जिंदे नहीं छोड़िहैं हम्मन के। अरे ललका बहिनी, तू तो बहुत डेरपोकनी हियो। कहूँ हमरे रोज रोज चोरावा जात है दखिनहा बहिनी, एक दिन चोरा लिया जाई तो कौन सा पहाड़ टूट जाई? अरे दखिनहा बहिनी, हम्में बहुत डर लागत है, बहुत डर लागत है हम्में, हमार दहिया उहिया बहुत कांपत है। कहूँ बड़की जिज्जी न देख लिए हम्मन के केरवा चोरावत के। अरे ललका बहिनी, तू झूठो डरात हियो, कुछ नाई होई। नाही दखिनहा बहिनी, हम्में बहुत डर लागत है, बहुत डर लागत है, जल्दी चलो घरे, जल्दी चलो। अरे हे, हे, के हुआ हमरे खेतवा में? अहि रे हमार दादा, ई बड़की जिज्जी कैसे आई गईन खेतवा में? के बताए रही सुनना है? अरे दखिनहा बहिनी, एक नाते हम कहत रहन, ना चोराओ, ना चोराओ बड़की जिज्जी के केरवा, ना चोराओ। अरे दादा, अब का होई? बड़की जिज्जी आई गईन, अब्बे हम्मन के जिंदा नाई छोड़िहैं, बहुत मार मरिहैं हम्मन के। एक काम करो ललका बहिनी, हम बताई, घबराओ ना, बिल्कुल ना घबराओ, ठीक है? पहले शांत होइ जाओ। अब बड़की जिज्जी तो आई गई हिन, अब उनसे बचे के खाली एक्के तरीका है, एक्के उपाय है ललका बहिनी, तब्बे हमरे बच पावा जाई, नाई तो नाई बच पावा जाई। बहाना मारे के पड़ी एक ठू, हाँ, लेकिन ऐसन बहाना मारो कि जान ना पावे बड़की जिज्जी, नाई तो सही में बहुत मार मरिहैं। अरे जल्दी बताओ दखिनहा बहिनी, अब का करा जाए? बड़की जिज्जी आई गईन, जल्दी बताओ का करे क है अब। एक काम करा जात है ललका बहिनी, यहीं हमरे दोनों जने ना बेहोश हुए के ड्रामा कर लिया जात है, नाटक, तब्बे बच पावा जाई बड़की जिज्जी से। हाँ, और अइहैं ना तो उन्हें हमरे कह दिया जाई कि तहार केरवा कौनो काट के लइके भागत रहा, तो हमरे दोनों मिली रोका गए वका ना, तो हम्मन के मार के बेहोश कइ दिहिस एकदम से। हाँ, हाँ, दखिनहा बहिनी, ई तो बहुत बढ़िया बात बताई हू। चलो, अब ऐसा करा जाए, तब्बे हमरे बच पावा जाई, नाई तो नाई बच पावा जाई बड़की जिज्जी से। अरे दखिनहिया ललका, तोरे दोनों मिली हमरे केरवा वाले खेतवा में का करे थिउ? ई का भा है एन्हन के भतार काटिन के, एन्हरे काहे नहीं बोले थिन? दखिनहिया, ये दखिनहिया, ललका, ये ललका, ये दोनों मिली भतार काटिन के साँप सूंघा है का? एन्हरे कुल नाई बोले थिन। का भा एन्हन के? और एक घर केरवो काट के एन्हरे रखे हिन अपने लगा। का भा एन्हन के? अरे हमारे दादा हो, का बताई बड़की जिज्जी, हम ऐसे जात रहेन तोरे खेतवा क ओरियन से अपने खेतवा में, तो देखेन दुई मिला यही खेरवा में केरा चरावत रहे। तब ओन्हन के हमरे दूनो मिली रोका गए, दहिजरा क पुतवन के, ओनरे ऐसन मार मारिन हम्मन के कि एकदम से दहिया वहिया कामे नहीं करत है। एकदम से देखत हू बड़की जिज्जी, अखिया उखिया फोर दीन मार के ओनरे दहिजरा क पूते, का बताई दे। दखिनहा, कवन रहे दहिजरा क पूते, कवन रहे ओन्हन के रोटी भात करी हम, कवन रहे ओन्हन के देवी माई उठाए लइ जाए? एक बाजी तू बस नउआ बताइ दियो हम्मे वका, ना हम करेजवा खाए लिहन ओन्हन के, तो हमरो नाव बड़की जिज्जी नाई। अरे बड़की जिज्जी, का बताई, हम्मन के बड़ी मार मारे हैं ओनरे दूनो मिला, और मार के यही ओरियन भागा हैं। लाल एक कमीज पहिरे रहे और करिया एक पैंट पहिरे रहे, दूनो मिला यही ओरियन भागा है मार के बड़की जिज्जी। का रे दखिनहिया, केतना देर भा है ओन्हन के गए, केतना देर भा है? तनिक बता तो कौनी ओर गा है, ज्यादा दूर नाई गा हुइहैं। तनिक भर हमहू ओन्हन के देखी कवन रहा दहिजरा के पूत हमरे केरवा में आई के केरा चोरावत रहा। तनिक बता तो जल्दी से। अरे बड़की जिज्जी, उही ओरियन दहिजरा के पूत भागे हैं मारि के, दूनो मिला उही ओरियन मारि के भागा हैं। जल्दी जाओ, ओन्हन के पकड़ लियो एक बाजी, बहुत मार मारे हैं हम्मन के। एक बाजी ओनरहुन के ऐसे मार मरतिउ तो ओनरहुन के अकिलिया ठिकाने होइ जात बड़की जिज्जी। जल्दी जाओ, जल्दी पकड़ो ओन्हन के। आज अगर हमरे हाथे लग गए ओनरे दहिजरा के पूते, तो ओन्हन के ऐसन मेर कुटाई करब ना कि एकदम से भरता बनाइ देब, भरता मार मार के। हाँ बड़की जिज्जी, ओन्हन के ना छोड़्यो दहिजरा पूतन के, ना छोड़्यो ओन्हन के, बहुत मार मार्यो ओन्हन के। तनिक हमहू देखी ओनरे कवन दहिजरा के पूते रहे। रुको तो रे दहिजरा के पूते हो, रुको, कवन रहा हमरे खेतवा में आई के केरा चोरावत रहा। रुक जाओ, हम आइत है, आइत है, रुको। अरे हमारे दादा, बड़की जिज्जी से कौनो विधि से बच गवा गए। अब जल्दी से घरे लइके भागो है केरवा, कहूँ जान ना जाए कि केरवा हमरे ही चोराए के लइके भागा जात रहा। देखो ललका बहिनी, तनको कानो कान खबर बड़की जिज्जी के हुए के नाई चाही, एतना ध्यान रख्यो। अरे नाई दखिनहा बहिनी, नाई, अब ऐसन गलती हम कब्बो नाई करब, अब कब्बो नाई हम कौनो चीज के चोरी करब, कौनो चीज के नाई चोरी करब हम दखिनहा बहिनी। अब्बे बड़की जिज्जी जान पौतिन ना कि केरवा ओनके हमरे ही चोराए के लइके भागा जात रहा, तो सही कहित है, आज बड़की जिज्जी अब्बे जिंदा छोड़तिन नाई हम्मन के। हाँ ललका बहिनी, ई बतिया तो तू सही कहत हू। अब्बे कहूँ जान पौतिन ना बड़की जिज्जी कि ई केरवा हमरे ही लइके भागा जात रहा चोराए के, तो अब्बे जिंदा छोड़तिन नाई आज, बहुत मार मारतिन हम्मन के। एक काम करो ललका बहिनी, अब यहाँ रुको ना ज्यादा देर तक, ज्यादा देर तक रुकबो ना तो बड़की जिज्जी जान जइहैं कि एनरे ही कुल काटे रहिन। एक नाते हम कहित है कि जल्दी से लइके चलो घरे, घरे लइके भाग चला जाए। हाँ चलो दखिनहा बहिनी, लइके चलो जल्दी से, चलो जल्दी से, कहूँ बड़की जिज्जी ना आ जाए फिर दोबारा।